मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं, मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं। चाहे मारो लात, चाहे मारो घूसा, मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं। चाहे मुझे मारो लात, चाहे मारो घूसा, चाहे मुझे लात मारो, चाहे मारो घूसा, मेरी चलती जुबान, हाँ, मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं, मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं। मुझे थप्पड़ की मार सखी रहती नहीं, मेरी थप्पड़ की मार सखी चलती नहीं, मेरी चलती जुबान सखी रुकती नहीं। हाँ, हाँ, थप्पड़ की मार सखी रहती नहीं। अरे मोरी मैया रे मैया, हमार जामुन तो लाखों मियाँ के फरा बाटे। यस जामुन तो केहू के नाई फरा होई, हाँ, नाही तो बड़कियो जिज्जी बैठा रही, यस जामुन उनके नाई फरा बा, जोनी मेर हमरे फरा बाटे जामुन। यस जामुन के बाऊ नजर ना लागे हमरे जामुन के, के तूरे उरे ना पावे, ई खत्ती आही रखावे। देखो केस पाक के लटक गए बा, बड़ी बड़ी होई गए बाटे। जब तक पनिया बरसा तब से और बड़ा बड़ा जमुनिया हमार होई गए बाटे, एकदम लाल लरी भे बाटे, खुनाए खुनाए एकदम जमुनिया गए बा हमार वाला। और गाँव के मेहरारू हुई मार ही पर ताक ताक झाँक झाँक चली जाती, जरी जरी बरी बरी जात है हमरे जामुन के देख के। ये जामुन और केहू गाँव फरा नाई बाटे। ये देखो हमरे घर के कोने बाटे जामुन, यही खत्ती हम आवत ही रखावत ही जामुन आपन, और केहू हमार जामुन आज तक देख नाई पाए बा। अगर जो गाँव के मेहरारू जान जाए कि हमरे जामुन फरा बाटे, तो आई के चुप्पे से रहीने लेके चली जाती है। इतनी चोट्टिन है, रखावा करती, रखावा करती, काम का भी लायक लेके चली जाती सब जनी चोट्टिनिया लोग। हाँ, नाई तो ई खत्ती हम रखावा करती। रोज हिलाए ले जाती, कान कौन मेहरारू हुआ कि तूर के लेके चली जाती हमार जामुन। यही खत्ती आज वहिया भैया बहिनी लो, आज हम ई खत्ती बैठ के ही रखाई। जो हमारे आज के तूरी तो आज वाका हम बताई। हाँ, नाही तो बताओ, हम दिन भर रखावत ही जामुन आपन, ई जमुनी पेड़े आपन जान गंवावत ही। हाँ, नाही तो हमार देखो कान के चुराए ले जात है फिर। रोज हमरे पेड़े मा के जामुन खतम हुई जात है। ये पेड़ बैठाए रहे, ऊ वमहान मा के जामुन जोन बड़ी बड़ी और इहू से बड़ी बड़ी जामुन होत रही, कान के तूर ले गए। ई खत्ती है, ई एक पेड़ बाटे, हम नाई जाए देब केहू के तूरे, तूरे तो केहू देब नाई अपने मा के जामुन। कान के तूर के लेके चला जाते। आज ई खत्ती हम बैठ के रखाई जो केहू हमार जामुन तूर के लेके जाई। अब बताओ भैया बहिनी लोग, हम कैसे उ चोर के पकड़ी, हमार जामुन हिला लेके चला जाते उ। हाँ बताओ, अब हम कहाँ लुकाई खियरी, बताओ हम कैसे जान पाई कि यानी हमार चोराई के जामुन लेके चली जाती। पता तो लगावे परी, ई खत्ती कहूँ, ई कहूँ बैठे परी हम्मे। कैसे जान पाई कि हमार जामुन लेके जाती, ई खत्ती आज हम्मे यहीं रही के हम्मे पता लगावे परी कि के हमार जामुन हिलाए के लेके चल दिया था। वो हरामजादिनिया आवत ही तूर के लेके चली जाती हमार जामुन। हाँ, नहीं तो हम रखावा करत हन हर घड़ी। कान कौन हरामजादिनिया हुआ तूर के निभोट के हमार लेके चली जाती जामुन। अब बताओ कहाँ लुकाई के हम रखाई आपन जामुन, देखत ना हो झाल झुगली बाटे, कहाँ लुकाई हम? लाओ सोचत है, देखी दिमाग लगाई, कहाँ लुकाई, कहाँ लुकाई। अरे राम हो, कहाँ लुकाई, कहाँ लुकाई, सोची तो। हाँ, हाँ, दिमाग में आई गए हमरे, अब हम जान गए कहाँ हम लुकाई बा। देखो दिमाग हमार कामयाब हुआ था कि नाई, देखो लुका थे, देखो केहू पकड़ ना पावे, बस हम छुप के बैठी रह भी, केहू नहीं जान पाई हमार। हाँ, हाँ, अब दिमाग में आई गए, अब हम जाते ही पेड़वा बैठ के, यही कोनवा पेड़वा वाले पेड़वा बैठ के और रखाई, जो कोनो भतरा काटू है, ऊ डंडे डंडा, ऊ मुकवे मुक लाते लात मारत कि का बताई, उन्हें सबका तो हम छोड़ब नाई। मारा कयो पेड़े मा के जामुन अरुआ ले गई रही, और ये पेड़े मा के हम जामुन छोड़ब नाई इनके सबके। हम जामुन तो अपन लेके जाब, हाँ, नहीं तो हमार कुल जामुन तूड़ा रहती। बताओ, हम ही बैठा है वही पेड़, हम वही के नहीं खाए मिले था। आज तो हम रखाई, आज ही पेड़े पे चढ़ के रखाई, भले हमारा हाथ गोड़ टूट जाए, आज ही पेड़े बैठ, ही पेड़े कोने बैठ जाब और रखाई। जो कोनो हुई है तो बताई आज उन्हें सबके, हाँ, नहीं तो अब्बे यार रुक जा, अब्बे जाती कोनो बैठ जा। हाँ भैया बहिनी लोग, करियावा टोपिया लगाए बैठ जाब, करिया करिया टोपिया रही और केहू जाने नहीं पाई, और हमें केहू जाने नहीं पाई कि पेड़वा बैठी बाटी। और जे केहू आज जामुन तूरे आइस, तेका आज हम ऊ कटन कर मारब कि मारे के निहायत नहीं। करियावा टोपिया लगाए बैठ जाब और लाल लाल करिया करिया जमुनिया बाटी, केहू जाने नहीं पाई कि हम लुकान हई और हम लगाए ले टोपिया अब्बा करिका। भैया बहिनी लोग, बताओ टोपी लगाए जमत है कि नाई जमत है? बताओ कितना सुंदर लगत है। आज केहू जामुन तूरे आई तब बताई हम तेका। गोरे गोरे मुखड़े पे काला काला टोपी, आज जे जामुन तूरे आई तेकर कटन सन होई, तेका मारब खूब। गोरे गोरे मुखड़े पे काला काला टोपी, गोरे गोरे मुखड़े पे काला काला टोपी, जे जामुन तूरे खाना वाना होई गए, अब हम जाते लुकाई जाम, नहीं तो ये सोए चोट्टिनिया आ जाए, चुप्पे से हम देख ले तो चरावे ना आवे। आज तो उन्हें सबका हम पकड़ के रहब, चाहे जैसे रहब, पकड़ के तो रहबे करब आज चोट्टिनियन के। ए भैया बहिनी लोग, हम पेड़वा के कोनवा लुकान है, बस कोनो चोट्टिनिया हमें देखे ना। भैया बहिनी लोग, देखात है हम कि नाई देखात है, बतावा जाई, हाँ, कमेंट कइके। अब भैया बहिनी लोग देखो, चोट्टिनिया क आवन के समय होई गए बाटे, ठीक बाटे? बस चोट्टिनिया ना देख पावे, आज उन्हन चोट्टिनियन के पकड़ के रहब, चाहे जैसे। देखो हम लुकाई गए पेड़ कोने। रे राम, रे राम, देखो रसीलेदार जामुन किस फरा बाटे हमार, देखो किस फरा बाटे, और चोट्टिनिया तूर के लेके चली जाती हमार जमुनिया, बताओ। अरे वाह, हाँ, यहीं बैठी है, लाओ एक ठी तूर के खाई ली तो जमुनिया, तोली खाई ली, लाओ खाई ली जमुनिया हम। अरे वाह, कितना मीठा जामुन है। बहुत खाए में मजा आवत बा जमुनिया। तोने चोट्टिनिया हमार जामुन रोज तूर के लेके चल दियत रही। हाँ, आज तो उन्हें सबको हम बचाई, छोड़ब नाई। आज उन्हें सबको हम छोड़ब नाई। ई हुमका भूमका कि कहाँ ही खद नाई, आज उन्हें सबको छोड़ब नाई। बताओ भैया बहिनी लोग, हम इतना ऊपर चढ़ तो नाई गई ज्यादा ऊपर, आ नाई। और देखो चोट्टिनिया अभी नाई आवत है, पूरा गौवा देखात बा, लेकिन अभी चोट्टिनिया नाई आई। अभी काव करे लागी, हम चोट्टिनियन के पकड़े बैठी है और अभी भर आई नाई चोट्टिनिया। तब से बैठी है, जामुन खाए जात है, खाए जात है, लेकिन चोट्टिनिया अभी देखाए नाई परी कहाँ है। वैसे नाई तो आवत होइहैं चोट्टिनिया। अरे राम हो राम, ई तो घमवा तेजाते जात बाटे। अरे दादा हो, अरे ई तो जरे लागे, पेड़वा वेड़वा जरत बा दादा। अरे दादा हो, ओन्हन आवत नाई है, हम रखावत है बैठी। अरे दादा, बहुत तेज घामवा होए ला, का करी हम? बहुत तेज घाम आई गई, देखत हो घमवा कुल हमरे ही ऊपर आवत बाटे दादा, का करी? आवत नाई है कोनो मिली। और देखो घमवा आई गए एकदम ऊपर है हमरे। अरे दादा, आई गए हमरे याद, हमरे जब नैहरे घाम होत रहा, तो हमरे भाभी का कहें और भैया हमरे कहें, अरे जब तोहरे लोग घमवा में जब झुलुआ झूली पेड़वा के लगा, तो हमरे भैया और भौजी कहें कि ई गाना जरूर गावे के चाही। कैसे रहा गनवा भौजी बतावत रही, गनवा ऐसे रहा, कान कैसे रहा भौजी गनवा बतावत रही हमें। हाँ हाँ, याद आई गए। कैसे खेले जाबू सावन में कजरिया ननदिया, कजरिया होई गए। कैसे खेले जा सावन में ननदिया, कजरिया होई गए। घमवा घेरे आवे ननदी, बदरिया घेरे आवे ननदी। कैसे खेलब नाही बदरिया, बदरिया बिना कैसे बदरी। अरे भैया बहिनी लोग, हमरे तो अधवे गाना याद भय। हमरे भौजी तो ऐसे गनवा गाय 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 हमरे लोग के चिढ़ावे। अब का करी बाऊ, भुलाए गए नैहरे के बात कुल। हाँ, नहीं तो ये गाय गाय हमरे भौजी हमरे सबका रोज चिढ़ावे, रोज चिढ़ावे जब घाम हुए। अरे राम रे राम, आवत है का चोट्टिनिया दोनों? उ देखो दुई मिली आवत है बाऊ, आवत है दुई मिली झउआ लइ ले, लाठी लइ ले, आवत है का हमरे जमुनिया तूरे? हाँ, हाँ, आवत है। एकर मतलब आवत है दोनों मिली चोट्टिनिया। आज तो उन्हें सबके छोड़ब नाई हम। चुप्पे मार के बैठ जाई, आवत है चोट्टिनिया, नाई तो जो बोलब तो जान जाइहैं चोट्टिनिया कि बैठी है वह। निमन लागे हो, निमन लागे, निमन लागे हो सखी, निमन लागे हो, जामुन के सिरका निमन, निमन लागे। ए सखी जामुन के सिरका निमन लागे, ए सखी जामुन के सिरका निमन लागे। हाँ, निमन लागे हो, निमन लागे हो, जामुन के सिरका निमन लागे। सखी जामुन के सिरका गजब लागे, ओ गजब लागे हो, गजब लागे, ओ जामुन के सिरका गजब लागे। गजब लागे हो, गजब लागे, जामुन के सिरका गजब लागे। कहो देखनाई, तब की जमुनिया आधा लई गवा गए रहा, आधा खावा गए रहा, आधा सरी गए रहा, बहाई गवा गए रहा कि नाई? कितना मीठ जामुन रही ऊ। हाँ, हाँ, जीजी, जमुनिया तो लई गए रहे, बड़ा नीक लाग रहा जमुनिया ऊ वाला, पेड़वा बड़ा मीठ मीठ जामुन फरत रहा वहाँ। ओ ललका, ओई दिन जमुनिया के सिरका बनाई रहू कि नाई बनाई रहू तू? नहीं, नहीं जीजी, दुई हाड़ी जामुन के सिरका बनाए रहन हम। बहुत बढ़िया जीजी, जामुन के सिरका बहुत सही में बहुत बढ़िया हुआ थे जीजी, तू का बनाए रहू? नीक, हमहू उ जमुनिया रखे रहन, बस हम बैठ गए और खाई डारेन जमुनिया, और खूब मीठ जामुन रही, हम सिरका ना, लेकिन आज लई जाब तो सिरका बनाई। नाही ललका, हम ओड़िया रखत हई, तू हिलाओ जामुन, ठीक? और दखनाही, दखनाही सोवत होई आपन वही खाए पी के। हाँ, नाही तो ओकरे जामुन बैठाए बा दादा। दादा, उ दिहिस नाई कहियो खाए वाए, सोवत होई जमुनिया, उहो जामुन खाए होई। हाँ, हाँ, जीजी, चलो हम रखत हई, हम हिलावत हई, तू बीनो। हिलाओ जामुन हिलाओ, भतरा काटो लोग, आज तोहरे लोग हिलाओ करिया रे जामुन हिलाइबू, अब्बा तोहरे लोग का हम बतावत हई, हिलाओ जामुन तू। चलो रखा जाए, ठीक बा, टोकरिया रखत हई, और तू करो, हाँ, तू हिलाओ, हम बीनत हई। जी हो, हम हिलावत हई, तू बटोरो, ठीक बा। ए, अरे, अरे, वाह बा बड़का गुच्छवा, अरे, वाह बा। हाँ, तू हिलाओ, हम बीनत हई, तू हिलाओ। हाँ जीजी, हम तूरत हई, बड़का गुच्छवा, एकदम वाला बड़का गुच्छवा तूरत हई। तू बीने रहो, बीने रहो। ए, दखिनहा, जल्दी जल्दी उकरो, नहीं तो अब्बे ललकी आइ पहुँच जात, जल्दी जल्दी उकरो। हाँ, हमार जीजी जल्दी करती, बड़का गुच्छवा वाला करती, नहीं तो अब्बे दखिनहा आइ पहुँच जाई, तो छोड़ी ना एको दसा। कान कब आइ पहुँच जाऊ। जीजी हो, जमुनिया तूर चुकन ना, अब जीजी भाग चलो, भाग चलो ना, नहीं तो अब्बे आइ के पहुँच जाए, भाग चलो, हाँ, भाग चलो। हाँ, जल्दी जल्दी बीन लिहे कुल, जमुनिया को छोड़े ना है, जमुन ना तूरे जोन है। हाँ, हम भर चुकन, चलो अब। अरे जमुनिया तो तूर के रख लिहू, अब भागो यहाँ से लेके तब बताई अब तुम्हें। तूर चुके, अब लेके भाग चले। आई तो वो दुपहरिया में आए रही, हाँ जीजी सही कहती, दुपहरिया में आए रही, देखावे आ सकत ही जीजी, दुपहरिया तो चलत बा। ए रही जा चट्टिनिया, इसे कैसे लेके जाबू? अब्बे रुक जा, रही जा तो, रही जा तोहरे लोग। इतना जल्दी हम आपन जमुनिया तूर के लेके भागे ना आइए, तू चट्टिनिया रुक जा तू। ए चट्टनिए, रुक, कहाँ लेके हमार जामुन जात है तनहन? ए हमार जीजी, पिछवा से आई गई जीजी, अब का करा जाए जीजी? रे दखिनहा, तू कहाँ रही हुई यहाँ पेड़वा पे तू लुकान? हाँ, हाँ, हम हमार जमुनिया तूर के तोरे दोनों जनी लेके जात हऊ। हाँ, बताओ, हम कब से बैठी रखावत है, अब्बे रुक जाओ, तोरे दोनों जनी छोड़म नहीं। आज के बाद फिर आयो हमरे जमुनी तरे तो देखियो। तू जीजी, अब तुम्हें बताओ काव करी, तू हमसे बड़ी हो। हाँ, बताओ हम तुम्हें अब काव करी? इन्ना तो मार लेगे ना बा, अब तुम्हें काव करी? बताओ, तू आई हमरे में चोरी करत हो तू। नाई दादा, नाई, अब हम कहियो तोरे में जामुन तूरे नाई आई, कहियो नाई तूरे आई जामुन तोरे। हाँ, हाँ, सही कहा दिया, नाई आई तूरे, कहियो नाई आई जामुन तूरे, आज छोड़ दियो। ठीक बा, आज तो छोड़ देती, फिर जो हमरे में जामुन तूरे आई तो कहन का।